चलल जाए, आप लोग आपन नाव सुन लिया जाए। डिम्पल यादव बहन जी हमार बरोबर कमेंट करत रही पहिले हो, अबहिउ बीच बीच में आए जाल करत है। जिला गाँव नाई लिखी। DR stage के आईडी से रिया यादव बहन जी हमार सुल्तानपुर से ही। मोहित बारी के आईडी से कोमल बिखरा से, लेकिन ई नाई बताए कौने जिला मा परत है बिखरा, जिला के नाव नाई लिखे रही। मोहम्मद सलीम चौधरी भाईजान के नाव नाई लिहा रहा, आज फिर ले लिहन। कहाँ से हैं, का नाई लिखे रहिन। जैनब अंसारी भैया हमरे, मम्मी का नाम तबस्सुम, पापा मोहम्मद फैजान अंसारी, भाई जुनेद अंसारी, अहमदाबाद में रहती हूँ, गोंडा की रहने वाली हूँ। आप हमार बहुत पुरान सब्सक्राइबर हो, खूब बड़का कमेंट आप लिखेलू। और पता नहीं कैसे हिंदियो आवत है इतना बढ़िया कि हिंदी में भारी कमेंट लिखेलू आप लोग। उर्दू, अंग्रेजी आप लोग का तेज रहत है, लेकिन अगर हिंदी तेज रहे तो बहुत बड़ी बात है। बताओ, मने हिंदियो में महा भारी कमेंट आपका आवत है। और सोचे वाली एक बात और है, हमरे लोग के लिए बहुत बड़ी बात है कि जैनब अंसारी, जैनब, मम्मी का नाम तबस्सुम। सोचो कितना बढ़िया बढ़िया नमवा यूनिक यूनिक घर में इनके है। जैनब, तबस्सुम, ई सब बहुत यूनिक नाम है। तबस्सुम तो पुराना नाम है, लेकिन आजो कल के युग मा नया माना है, ऐसन नाम है, कबो पुराने नहीं होई। ओ, फैयाज, फैजान नहीं, गलती से मालूम फैजान कह दिए रहन। मोहम्मद फैयाज अंसारी भाई का नाम, जुनेद अहमदाबाद से, मने दुई जने हैं। इनके भैया पूरे फैमिली के नाम रहा। हमारे बहुत पुरान सब्सक्राइबर हुआ, बराबर वीडियो देखा ना, कमेंट भी करा हुआ। और एक कमेंट पढ़ के बहुत हंसी लागत रहा हमरे। आमिर खान भाईजान का शादी तय होइ गए। आमिर खान, तार हम बूबू, लेकिन तो का करिए, वहीं से एक ठो गाय देब गनवा। सलमान खान, आमिर खान का नाम सथ में बोला जात रहा। बहुत पुरान सब्सक्राइबर आमिर खान हमार हुए। हाँ, चीन्हा जात अच्छे। सैंडी सेट्स के आईडी से सुहाना गोरखपुर से, पहले बहुत कमेंट करत रही, वहाँ अबे हर नाई कर पावत ही, चलो कोनो बात नाई है, हमार सब्सक्राइबर हुए हो। शीलावती प्रजापति बहन जी का नाम अगले कमेंट में लई गए रहा, अब क्यों लाई उठा, तब क्यों नाई जिला गाँव कुछ लिखे रही, अब क्यों नाई लिखे ही। शशि पांडे बहन जी का नाम तब की लई गए रहा, तो जिला गाँव नाई लिखे रही, अब की लिखे ही, सुल्तानपुर से हुए। तासु यादव, तासु यादव भैया का कैसे भूलब, गोरखपुर से हुआ, बराबर कमेंट करा ना, बहुत पुराना हमार सब्सक्राइबर हुआ। विनय चौबे भैया, विनय चौबे भैया अपना गाँव लिखो ना, जिलवे बताओ कौने जिला क हो। अब विनय चौबे कह दिहन, और अगर जिला गाँव लिखे होते हो आप, तो अपने गाँव के चार मनई से आप इहो कहते हो कि देख रे अपने गाँव से। भैया माफी दियो दादा, के जाने देख रे ना कहत हो, लेकिन हमरे लोग तो ऐसे बोली था। तो विनय चौबे भैया कम से कम जिलवा गौवा लिखे होते हो ना, तब चार मनई देखौते हो कि देखो जिज्जी उज्जी नाव लिही हमार, अपने ही गाँव का नाव लिही है, देखो हम ही होई, अपने जिला का नाव लिही है। अब विनय चौबे कह दिया भाई, अब ते जे केहू से कहबो करबो तो इहे कही, हाँ, केहू और विनय चौबे होई तहार नाव ना लिही है, लेकिन गौवा जिला लिखे होते तब तेकरे विश्वास पड़ जात। यही मारा हमरे लोग कही थे लिखा करो जिला गाँव। वर्तिका गौड़ बहन जी हमार हैं, जिला गाँव भुलाई गई, लेकिन बहुत पुरान सब्सक्राइबर हमार हुआ, कई दाई पुरान वीडियो मा नाव लिहे है। सीमा पांडे बहन जी लिखे ही, अयोध्या की रहने वाली हूँ, अहमदाबाद में रहती हूँ। सीमा पांडे बहन जी का नाव ले लिया गया। चलो भैया, आएगा कोमल मौर्य बहन जी का नाम, तब क्यों लिहा रहा, गाँव जिला आगे नाई लिखा है। पल्लवी कश्यप बहन जी हमार लखनऊ से हैं। देखो, अपन पता वता बताए ही, मने जिलवा तो लिखे ही कम से कम। शुभम चौहान भैया ना जिला ना गाँव, हमरे लोग खुद ना जान पाइत कौने जिला से हुए है, लेकिन चलो भैया आपका नाम ले लिहन। मोहम्मद अम्यार, मोहम्मद अम्यार भैया बस्ती जिला से हुए, बहुत पुरान सब्सक्राइबर हमार हुए, बहुत पहले नाम लियत रहन इनका हम अपने वीडियो मा, ही से चिन्हित है। विशाल सोनी का कमेंट अब ना आई आवत, पहले बहुत करत रहे। विशाल सोनी का बड़े अच्छे से चिन्हत रहन हमरे लोग। जया सिंह बहन जी गोरखपुर से हमार पुरान सब्सक्राइबर हुए, इनहू खूब चिन्हित अच्छे से। शिवा बहन जी बलरामपुर से हो, मालूम बाऊ नहीं हुआ। रीता वर्मा प्रजापति महाराजगंज भदोई। देखो बहुत अच्छे से जानी था भदोई जिला उला का नाव सुने हई हम। बहुत बढ़िया कमेंट आपका रहा, अच्छे से लिखे रहो रीता वर्मा बहन जी। ओ, वर्मा कह दिहन, हाँ वर्मा तो हुआ, रीता वर्मा प्रजापति। अगला कमेंट है ना, रेखा यादव रायबरेली भरतगंज से। देखो कितना नीक लिखे ही पता सहित। रेखा यादव रायबरेली भरतगंज वाले, देखो रेखा यादव का नाम हमरे चैनल मा लइगा, ना जाने। इनका पहुँच लंबा लंबा है। HD cartoon movie channel वाले इन्हें बहुत अच्छे से सभे जाना जाता है, जितना जनी बैठी है। तब तो नौवा लिहन। आयुष गौतम के आईडी से अंशु। अभी बताओ, आयुष गौतम के आईडी से अंशु भैया, जिला गाँव लिख दिए होते तो कितना नीक रहत। चार जने के देखौते हो कि देखो जिज्जी हमार नाव लिही, अपने गाँव के नाव लिही, अपने जिलवा के नाव लिही। अब अंशु कह दिहन, अब केहू के देखैबो करबो ते कही, हाँ, तू नाई हो, केहू और अंशु होई हैं। यही मारा कही थे लिख दिया करो सब जने। अफसाना बहन जी हमार सिद्धार्थनगर से हुआ, अफसानो नाम बहुत अच्छा है। मंचन सैनी अयोध्या से, अयोध्या में कौने जगह से तो नाई लिखिन, लेकिन जानो अयोध्या के हुआ। राजकुमार वर्मा बस्ती जिला से, बस्ती जिला से राजकुमार वर्मा भैया हमरे। उजमा खान बहिन जी का कमेंट बहुत आवत रहा पहिले, सिद्धार्थनगर जिला से एनहू हुआ। सपना गोसाईगंज अयोध्या, देखो गोसाईगंज लिखी तो जुरते है जाने ना। लेकिन भैया ना मिले है, ना देखे है, ना हमें देखे ही, लेकिन गोसाईगंज तो बड़े अच्छे से जाना जात है। शिवाकांत तिवारी भैया हमार गोंडा जिला वाले। ऐसा डीपी ऊपी चेंज करे हैं। चलो कम से कम वीडियो तो आपन देखा ना, पहिले बरोबर कमेंट करत रहे, नाहीं मौका मिला था, का करा सब। गुड़िया पटेल नारी पार से। गुड़िया पटेल बहिन जी कहाँ है नारी पार? एक लाइन और अगवा बढ़ाई दिए होतियो, हाँ, नहीं तो तनी बेर बढ़ाए होतियो तो थोरे का और जान मिलत कि गुड़िया पटेल जी बहिन हमार नारी पार कहाँ है। काजल बहिन जी अपन महाराष्ट्र से हुआ, महाराष्ट्र लिखी ही हुइहैं, यही 75 जिला में से रहे वाली, लेकिन महाराष्ट्र में अपन नौकरी वोकरी हुइहैं। शकुंतला पांडे बहिन जी सिगरौली से, देखो बहुत अच्छे से जानी थे, पहिले नाव लिया जात रहा सिगरौली से, कमेंट आवत रहा, लेकिन तनिको नहीं जान पाए थे सिगरौली कहाँ है, कौने जिला में है। जिलवा लिख उठत है और फिर अगवा गौवा नौवा तो मजा आ जात है, कम से कम ई जान जावा जात है, ये यहाँ से वीडियो देख जात है। रेनू कुर्मी हावड़ा से। बच्ची आपके आईडी में ऐसे नमवा लिखा रहा ना, हावड़ा हावड़ा जाना जात है, टेसनवा बोला ना, हावड़ा टेसन। चला जा रेनू बहिन जी, आप नाम ले लिहन। खुशी वर्मा बहिन जी हमार मुंबई से लिखे ही, खुशी वर्मा बहिन जी मुंबई से ही नाम ले लिहन। हसीन हसीन के आईडी से फातिमा बानो मनिकापुर से, मनिकापुर का नाम हमरे लोग सुने हई। पूनम यादव बहिन जी हमार प्रयागराज से ही। कमेंट आप लोग पहिले देखो करा जात रहा, तो कम से कम कमेंट आवत रहा 1500, 1000-1000 कमेंट आवे, 1700-1700 कमेंट आवे, बहुत कमेंट पहिले आवत रहा। पहिले बहुत आवे, नौवा नाई ले मिले, तीन तीन चार चार वीडियो बीचे बीचे में खाली कमेंट के नाव वाला वीडियो आवल करत रहा। और अबहियों हमार जितना पुरान सब्सक्राइबर हैं, सब जने कमेंट किहिन है कि नाम लीजिए, नाम लीजिए, और चिन्हित बड़े अच्छे से सब जने का है, तो हमार भैया फर्ज बनत है नाव लेवे का, काहे से हो हमरे सब्सक्राइबर आप सब। अभी वही दिन दुई दिन वीडियो लाए हैं, सबका नाव लिए रहन, जे बचा खुचा है आज लीत है, ऐसे ऐसे ले लिया करब कि जने सबका ले उठे ओसरी पारी। और दोहराए के नाव नाई ले जात है, दुई तीन नाव खाली मिस्टेक होई गया, बाकी सब नवे नवा हव मने हो तो पुराना है, लेकिन अब आज घड़ी जौन बोली तो हमा नवे कहा। पूनम यादव बहिन जी प्रयागराज से ही आपन। पंकज देवी बहन जी कहाँ से हई, ई नाई लिखी, बस खाली नाम लिखे रही, आपका नाम ले लिहन बहन जी। संतोष शुक्ला के आईडी से विष्णु शुक्ला सीतापुर से। सीतापुर भैया गए गए रहन दिल्ली तो रहियम परा रहा। मन जानो दिल्ली के किनारा में हो, दूर तो परत है सीतापुर से, लेकिन तब वो जानो हमरे लोग से तो नजदीक में हो। सीतापुर जिला वाले देख लो, विष्णु शुक्ला भैया का नाम लिहन अपने चैनल में। गौवा का नौवा लिखो तो और मजा आ जात। ममता द्विवेदी बहन जी हमार गोंडा से हई, इन्हों का बहुत अच्छे से चीन्ही था हमरे सब। अंजू सक्सेना बहन जी कुछ जिला गाँव नाई लिखी। लक्ष्मी मिश्रा कानपुर से ही, इन्हों बहन जी ऐसे कानपुर लिख दिए ही मने, तब वो जानो ठीक है, कानपुर लगाई तो ई पता चल गई कि लक्ष्मी मिश्रा बहन जी हमार कानपुर से ही। फातिमा बानो, दो बच्चे हैं, हसनैन सादिन, पति मोहम्मद इमरान, मनकापुर गोंडा से। मनिकापुर गोंडा वाले, गौवा का नौवा लिखे होती हमारी ये बहिन जी तो और मजा आ जात। मनिकापुर गोंडा वाले देखो, फातिमा बानो बहिन जी का नाव लिहन, उनके दोनों बच्चन का नाम हसनैन सादिन और उनके हस्बैंड का नाम है इमरान। देखो पूरी फैमिली के नाम ले लिहन अपने बहिनी के। ऐसा कमेंट आवत है तो मजा आ जाता है, नौवो लिया तो मजा आवत है। अमजद खान के आईडी से अफीफा खान बस्ती जिला से, और एक अफीफा खान बहिन जी हमार गोंडा से करत रही, और एक अफीफा खान बहिन जी हमार सिद्धार्थ नगर से कमेंट करत रही। देखो हमरे लोग के कितना याद रहत है। उजाला पांडे बहिन जी का कमेंट हमरे लोग का बहुत आवत रहा पहिले, पडरी बाजार गोरखपुर से। पडरी बाजार गोरखपुर वाले देखो, उजाला पांडे बहिन जी का नाम हमरे चैनल में लई गए, हमरे लोग उन्हें बहुत अच्छे से चीन्ही थे, उन्हों हमरे लोग का बहुत अच्छे से चीन्हा थी। यसमन जानो एसडी कार्टून मूवी चैनलवा उनके हुए, हमरे लोग का तो होबे करे। जयनाथ भैया हमार न जिला लिखिन, न गाँव लिखिन, एकदम खाली नमवा लइ लो तो मजा तनिको नाई आवत। मंजू गुप्ता बहिन जी आगे कुछ नाई लिखी तो सादा गोदा नाव लेकर रहा, दोनों जने खाली से लइ लिहन। रेखा के श्याम बलरामपुर से, लेल जा आपको नाम लइ लिहन, आप बलरामपुर से हो। प्रीति तिवारी बहिन जी कुछ नाई आगे लिखे ही, कहाँ से हैं तो नाव खाली लइ लिहन इनके। सुनीता आशा जरवा से कि जखा से, ऐसे कुछ है जरवा से। ई कहाँ पड़त है, कौने जिला में, नाई जान पावा जात है बहिन जी, एक टोक और लिखे होती हो आप। सुरेश निषाद बस्ती से, कृष्णा प्रजापति शिवनगर फैजाबाद से। देखो आप जान गवा शिवनगर कहाँ है। ऐसे कमेंट आवत है तो मजा आ जात है। अब खाली इतने लिखता है कृष्णा प्रजापति फैजाबाद से, तब जान पाई। अब तो जान गया ना कि शिवनगर से हुआ। मोहम्मद हुसैन के आईडी से आयशा बस्ती जिला। तनिक भर गउवो लिख उठावत तो और मजा आवत, अब अच्छे से नाव लिया जात। सोनू पंडित के आईडी से रितु लखनऊ, मने जान लियो बहनू रितु पंडित हुए। बहन जी देखा जा आपका नाव लाई लिहन। लखनऊ में कहाँ से के जाने लिखत डरात हुए कि पहुँच ना जाए इनके लोग। तनिक भर लिख दिया करो, हिंट दे दिया करो खाली, बहुत एकदम से सही सही पता ना लिखो कि पहुँच जाए हमरे लोग कहियो। बस खाली तनी भर और हिंट दे दिया करो और का, एकदम विस्तार मा नाई, गली नंबर इतना, मकान नंबर इतना। एकदम एक ठो कमेंट आया रहा लखनऊ से, गली नंबर इतना, मकान नंबर इतना, इतना बढ़िया पता लिखे रहे कि हारे गारे पहुँचू सको उनके घरे। लेकिन तो तनी भर हिंट दे दिया करो ऐसे, जैसे पता चल जाए कि हाँ कौन गली मोहल्ला खुआ, पूरा पता सही सही ना लिखो। यार देखो प्रीति पंजाब से ऐसे लिखा रहा कमेंट मा, ऐसे लै लिहन नाम। अब राजमती पटवा, ये बहन जी ना जिला लिखी ना गाँव लिखी, तो राजमती बहन जी देखो आपका नाम लै लिया गया हमरे लोग। बिंदु तिवारी बहनी हमार, बिंदु तिवारी बहनी आपका नाम लै लिहन, लेकिन ना जिला लिखे रहो ना गाँव, तो ऐसे ना जान पाएन आप कहाँ से हो। और सुनो एक नाम लास्ट अबकी है, पिंकी सोनी, दिल्ली में रहत ही, बेटे का नाम है देव सोनी। चलल जा, आपो का नाम लै लिहन पिंकी सोनी बहन जी, अब बबुओ का नाम लै लिहन देव सोनी। अब अगला नाम है सविता तिवारी बहन जी हमार महाराष्ट्र से ही, बरोबर कमेंट करैली, अबहियों करत ही। अब अगला शेष कमेंट के वीडियो के नाम संझा भरे में आ जाए चाहे दोपहर में, जस टाइम देखब। अब चला जात है।